इतनी तबीयत खराब ही बहिनी तोहार, तो काहे ना अस्पतलवा का देखउतू? काहे घर मा रहा? अस नाई कलझा जात है। अरे दवाई पानी ले ले, ठीक होइ जाए। हमें ना देखू केतरी तबीयत खराब रही, हमार बेटउआ लइके गा देखाए लावा, ठीक भइ गएन तब से। और तुम्हें देखत है यार, तीसरा चौथा महीना आए, इतना इतना दर्द तोहरे पथरी के हुआ था, लेकिन देखावे ना जातू। एस कैसे चले? आ ये उमेर मा भूखी पियासी दु दु दिन ना खाती है, काल का ना चल फिर पउबो, तो के उठाए, के लइके जाए आए? क्योंकि इतना टाइम आजकल ना आया है कि तोका उठाए बैठाए टट्टी पेशाब कराए। चार पैसा काम सब करत हैं। अब पतोहन के बस का रहिन न गए, बेटवे अब ना नौकरी करे तो कहाँ से काम चले? कहत तो सही नहीं यहाँ, अब नाई झेला जात है, बहुत झेली लेहन, बड़ा तकलीफ है। पथरिया का दर्द बा उठत है तो लोट पोट होइ जाई थी, नाई बर्दाश्त होत है। लेकिन एक बात यह है, कैसे करी, बिना रुपया का तो कुछ ना होत है। आजकल सरकारी में तो जनती नहीं है, नंबरे ना आवत, और प्राइवेट में जा तो रुपया लागत है। अब भैया का तनख्वाहिया मिले वाली है, मिल जाए तो जा देखावे। दो तीन महीना से बड़ी खर्चा उनके जीव का रही। अब की कहे यहाँ मिल जाए तो देखाइए। अबे तो तनख्वाह मिले मा ज्यादा टाइम है। एक काम करा, कहूँ से उधार पानी ले ला और इलाज कराए ला अपन। नहीं, हमरे भैया का तनख्वाह दुइ दिन मिलत है, एक 20 का, एक जाए के 5 तारीख का, 15-15 दिन के उनका मिलत है। उनके दुइ सैलरी आवत है, कमवा तो दुइ करत है ना, एक नौकरिया के 20 का आवत है, एक नौकरिया के 5 का आवत है। का करबू बहिनी, बेटउआ तो इतनी मेहनत करता है, मुला जब आटे बटाए तब आजकल के महंगाई मा बड़ी प्रॉब्लम चलत है। का बताई, हमरे 2 महीना का पैसा इकट्ठा किहे हैं, 3 महीना के एक्को रुपया घर मा नाई लगाए, कहे घर के नून तेल कुल खा पिया, और जवन आटे जुरे वही में रहा, तब हमार कहूँ ऑपरेशन करवाए पाए हैं हमार भैया। वह हाल सबके है, जय दिन जिया तय दिन सिया, बस वह हाल है। का कह सकी थी, चलत ही देखी थी का हुआ था का ना, लेकिन हम तो यह कहबे कि अब देखाए ला, नाई कौनो दिन ज्यादा दर्द होए तो बहुत ज्यादा लम्बे खिंच जाबू, बहुत तबीयत तोहार खराब होइ जाए बहिनी, और फिर नाई बोए जामी सकत मनई। वह तो अब देखा आवे भैया का कहत हैं, आज मिले ख तनखहिया, देखा पाए हाँ कि नाई पाए हाँ। अच्छा हम चलत ही, जस होए तोहार तर तबीयत तस बतायो, तुहिन मा जीव लटका रहा। आज दसन दिन से यह सोचत रहन कि जाई देखी लुटावन का अम्मा का हाल यह है, कस यह है तबीयत। अब देखत यह मर्दे हइये नाई है तोहार, बेटवन के सहारे यहाँ। ई तो कहा तोहार बेटउआ नीक है, पतोहियन का नाय सुनते। और नाय पतोहिया के जे कहीं सुनत है ना, जाना नरक कइ देत है। हमरे खुद तीन बार कचर भय है ऑपरेशन के भर मा, लेकिन हमार बेटवा नाय सुनिस एक्को, एक्को बात ही नाय सुनी। उनका कहिस महतारी यही, वह अतरा दिन पाली पोसी, 9 महीना लेहे रही पेटे मा। हम उनके ताए हम नाय कह सकित, हम खेत बेचे पर ये बेच दिया भाई। हमरे सुनते तो नाय कोही के खैर, लेकिन अब जनती नहीं यहाँ कि वनहु का राखे के घर में हमहू के रहे के तो दुश्मनियो नाय करा चाहत। जवन होए देखा जाए, कहे तो वहाँ भैया हमार। अच्छा तो चली थे हमार, जस होए तस बतायो। का करें भैया हमार, अकेले केतना कई डारे। खेती बारी है वही, गेहूँ दवाए, पिटाए, सब यही सब मा लाग रहा। दुनियन के खर्चा जतरा पावत हैं, वसे कहीं ज्यादा खर्चा। एक खंधा घर बनवाए रहे, ओकर लंटर डराए रहे, ओकर कुछ पैसा बाकी रहा, सालन से भरनी भरत हाँ। अब कौनो मेर जाए के भरी पाए हैं। बहुत दिक्कत यह है, का बताई। केस हाल है माई, कैसे तबीयत है? दर्दवा शांति भा कि नाय? हम डॉक्टर का पठाई दे रहे कि ग्लूकोज लगाए के इंजेक्शन लगाए दे अम्मा के, दर्दवा शांति हो जाए। बस भैया, जितनी देर दर्दवा का दवैया का असरवा रहत है, उतने देर ये दर्दवा शांति रहत है, फिर उठ जात है। अबहीं दवैया खाए के बैठे हैं दोबारा से, कहें जब दर्द होए तब दवाई खाए लेवा किहो। कब तक ऐसे चले, समझ नाई आवत है। अब नाई बर्दाश्त होत है लाल, आज तो हम रात भर भुइयाँ लोटाएन है। अम्मा हो, डॉक्टर ना ऑपरेशन लिखे हैं, हमहूँ इंतजाम करत ही। अब कुछ पैसा आज मिल गया है, कुछ एक जने का दिहे रहन, उनहू से कहे ही, और कुछ दीदी से उधार लइ लेबै, तोहार ऑपरेशन कराए देबै प्राइवेट मा। सरकारी मा बहुत दिक्कत है अम्मा, यही लिए लेट करत रहन, लेकिन अब तोहार दर्द नाय सही मिलता है तो करइन के परे हमें। निमा होए काटू, जब तनख्वाह मिलत है तो सीधे माई के लगे जात हैं, और जब खाए के होए तो सीधे घर मा आई हैं। कब से आशा लखत यही अंगने में बैठी कि आइ जाए तो कुछ मांग ले 16-12 आना हमहू। नहीं तो जब तनख्वाह मिली है तो माई का पैसा पहुँचा हाँ। छिंदी खाइन का, हम जैसे कोई हइये न होई, कबो जिंदगी मेहरारू लड़का का नाई होत है। अब वो बूढ़ा अवस्था मरत यहाँ दर्द से, और रुपयवा धरे के टन टन हो जात ही, है नहीं तो। जा खाए पी ला भैया, जा खाए पी ला, आराम करा, फिर बात बात कइ लेहा, कैसे हुए कराई दे छुट्टी भाई। भगवान का जानी कहाँ से बुढ़ापे में तना रुपया हमरे ऊपर खर्च करावत हैं। अरे एक रोटी एक धोती काम रहा, ई बिना मतलब का बीमारी होइ गई, ना पिरात होत है तो हम बर्दाश्त करत जाइत। मरइन के तो है, अब का जी के करबे हम। ई कवन मेर बात करत यहाँ अम्मा तू? ऐसी बात ना करा करा, जीव दुखी करे वाली। हम सब करबे, सब होइ जाए तोहार, परेशान ना हुआ। आय ना, उनके ताई बड़ा दर्द होत माई के। हियाँ मरत रही तो नाई पूछते मुँहे से बात। माई बिना तो करेजवे हिल जात है। वह जिए 100 साल, हमरे सब जी के का करबे? हैं, नहीं तो। अच्छा तो अम्मा, लेव ई 25,000 रुपया रखो, ये तनख्वाही का है, और काल 10,000 एक जने और देंगे, तो काल चलब तुका भर्ती कराए देब, और जीजो से बात कैली, 10-5 हजार अगर दे सकें तो वो, तब तोहार पूरा ट्रीटमेंट होइ जाए। 30,000 रुपया तक का कहे हाँ, 10-5 हजार फालतू लइके चले के चाही अस्पताल में, फ्री में नाई करते हैं, सारे बहुत लूटत हैं। कुली दई दिहिस, निमहुर काटा ई नाय कि हुआँ से 500 दई दिए हमका, 1 रुपया ना, कुली माई के नाम पे हाथे धरत है तनख्वाह लाइके। इतना बड़ा कलयुग मा ई सरवन कुमार भा है, हम हियाँ केवल बर्तन चौका करी। खैर बूढ़ा दवाई देत ही जौन चीजिया चाही थी, लेकिन का हमार जीव ना कहत कि नोटे गड्डी धरी रही। कुछ ना कुछ तो हमें करे के पड़े, तबे ई रुपया हमें मिले का शुरू हुए। ए भैया, लइ जा दुलहिन का दइ दा धइ दे। और हमार तर तबीयत नाई ठीक रहत है, अब हम का करबे पैसा धइ के? या अपनो लइ जा धइ ला। हमार जानता है ना, कब बीमार पड़ जाई थी तेज, कुछ पता नाई ना। अरे लइ जा धरा जहाँ धरा थू, चबिया से लगाई दिहू, चबिया ना होए, जब तबीयत खराब होए, हम्मै दइ दिहू, हम आपन जवन ले दे के होए खर्च करबे। अब तोहरे रहते दुलहिन का का मतलब बनो? इनके दुलहिन के का मतलब, वह कब्बो मरबे न करे तो दुलहिन कब्बो धरे इनके ना पावे। ऐसे जीव तरसते रह जात है कि मर्द रुपया एक गड्डी दिए, लइ जाई, हमार से का नोट खैंची, लेकिन ऐसे हमें लागत तरस के मर जा बूढ़ा, ना कब्बो मरिहे ना कब्बो हम धरे के पउबे। अच्छा लावा भैया, जा तू खा पिए, हम धर आई। का हो, कुछ बनाई बनाए हो? भूख लागी है, कुछ दे खाई पी। हमार हड्डी खाइला, नटवा तो हरिया पकड़ाया आया। कुछ कहू? ना, ना, कुछ ना कहेन, तू चला हाथ गोड़ धो, हम आवत ही। तनी अचार निकाल लाई कोठरिया में से। हमहू आज देखे ले आत ही, बूढ़ा कहाँ धरा थी नोट। अब ऐसा कांड करब ना कि बेटउआ खुद दिया बंद कइ दे, ना यही धरिहे ना हम ही धरब। हमरे छाती पर सांप लुआटत है जब ये हमरे मर्द कमाही धरत ही तब, है नहीं तब। धरा बूढ़ा धरा, हमहू अगर अपने बाप के बिटिया हुआ तो तोहार पैसा धराउब छोड़ब। देख लेहन हमहू, कहाँ ये धरा थी कुंजी, कहाँ धरा थी, कहाँ धरा थी ताला। का हो, केस चले आया? चला खबवा पनिया देई, खा पिया। हियाँ का करता है? यह तो हम तोहसे पूछा चाही थी कि हमका घर में पठइ के तू कहाँ चली गई इतनी देर? हमरे भूख लाग गया है, तुका हमरे पीछे आवे के चाहिए या माई के पीछे जाए के चाहिए? माई से पूछे ना गए रहन, अचार ले आया रहन, लेकिन भुलाए गएन कि वह कोठरिया में अचरवा ना, यही कोठरिया में लाइके धइ ले, चला। बात कराई थे दीदी, या काकी यहाँ ले बात करा। ए काकी बोलो, दीदी बात करिहैं तोसे। भौजी फोनवा ना उठावत यहाँ घरा में। हाँ बिटिया, हेलो। का माई, का हाल है? हाल बड़ा खराब बा बिटिया, का बताई तुहें। आज तीन रोज से पथरी के दर्द उठत है, भैया डॉक्टर का बोलावत है, ग्लूकोज चढ़त है, सुई लगाए के डॉक्टर चले जात हैं, दर्द का दवाई दई के कौनो मेर खाए खाए के गुजारा होत है। ऐसे 3 महीनवा होइगा दर्दवा के, लेकिन 3 दिन का दर्दवा नहीं बर्दाश्त होत है, लोट पोट होइ जाई थी मोर बच्चा, बहुत तकलीफ है हमें, का बताई। अच्छा अम्मा, तो काहे ऑपरेशनवा का लिखे रहे डॉक्टरवा, तो काहे ना कराए लेतू? अतना लेट काहे करत या? भैया रुपया पैसा के इंतजाम करत हाँ, अब रुपया के इंतजाम होइ जाए तो कहत रहे कराए देब, परव का कहत रहे ऑपरेशन कराए देब, काल संझा भर्ती कराए देबे। अबहीं जानती है, गेहूँ वहूँ का दवाई रही, होली रही है, तेन दुनियन का त्योहार रहा। और अबहीं तक भैया 6 महीना से छुट्टी ना पाए, जौन घर बनवाए रहे, ओकर कर्जा पानी रहा, ओका देह ले। घर में एको रुपया ना रही। आज तनख्वाह पाए हैं तो कहत है कि चला देखाई दे, केहू 10,000 लेहे रहा, ओकरे एक्सीडेंट होइ गया रहा, तो वह पैसवा आए बा, जानो काले मिल जाए। यही ता टाल करत हाँ। अब का बताई, बहुत दिक्कत चलती है भाई बहिनी। कहत रहे कुछ जीजा से लेके पड़ जाए, 30,000 तक का डॉक्टर है कहे यहाँ, तो 35-40 हाथे में रहे तब लागी। सरकारी में जनती नहीं है बहिनी, दिक्कत यह है। 10-20 हजार का तो कौनो दिक्कत ना है अम्मा, वह दइहें, दइहें ना भैया, कह दू हमें फोन कर ले हैं, हम उनका पेटीएम कर देब या फोन पे कर देब। पैसा कौनो उनाए किल्लत यह है, तू जा अपन ऑपरेशन करावा, जवन होए हम देवा, हम लगाए देबे। लाओ अम्मा से पैसवा लइके जाई, जमा कई दे कुछ पैसवा, और हुआँ नंबर लेके परे अस्पतलिया मा, तब होए परव का। ए अम्मा, लाओ रुपयवा दई दे, जाई हम अस्पतलिया मा जमा कई के नंबर लइ लेई कुछ परव के ताईं। नाहीं डॉक्टर बाहर से आवत हैं, जब मरीज ज्यादा रहत तब नाहीं मिलते नंबर, फिर ना होइ पाए, हम दुइये रोज का छुट्टियो लिही। अच्छा ठीक है बिटिया, रखा फोन, जाई भैया का पैसा दे दी। अब कहाँ जाता है जी? हैं? कौनो टहले जाता है? कहाँ जात ही? टोकत रहत ही हर घड़ी, जब देखा जब मुँह बनाए बिलार यस, हमरे समझ में ना आवत इनके। अतरा टोका टाकी काहे करत ही? हैं नहीं तो। जात ही अम्मा का ऑपरेशन का पैसा जमा करे। पैसवा लावे अम्मा, ले जाई दई दी, उन्हें परव का अपॉइंटमेंट मिल जाए। अब देखाई देई उनका। हम कुछ रोकत ना है, जाओ कराओ, लेकिन जब रुपयवा पउबे तब तो करउबे। मतलब हम समझे ना। अब सबेरवा लायक रुपयवा देहेन अम्मा का, तो तबे तो मांगत ही, या कहूँ अलग से मांगत ही? जब देहे ही तो कहाँ चला गा रुपयवा? मने हम ना कुछ कहत ही बस। काव कहा चाहत हू, साफ साफ कहा। अरे अम्मा चाहती ना तबे के पहिले ऑपरेशन होइ जात है, लेकिन जतना रुपया आवत है कुल ही रुपया अम्मा बच्ची खिया कहूँ जंजीर बनाए देती, कहूँ झुमका बनवाए देती, तुका 10-5 हजार का हिसाब दई के कुल बचाए बचाए उन्हीं का देती। पक्का है। अबहीं काल्हिन दीदी 20,000 रुपया मांगत रही, अब आजे तू देहे है, होइ सकत पहुँचवाए न देहे होए केहू के हाथे तो। तू आपन जबान बंद रखा, हम जतरा देइत हम ओकर हिसाब जानी थी, केतरा देहे केतरा लेहन, एका ना दिमाग खराब करा करा। अरे हम तो चुप्पे ही, हमें का मतलब है। ला अम्मा रुपया दे, जाई जल्दी, ना देर हो जाए तो लौटे में देर होए। अब मजा आए, रुपया तो हम सरकाए दिहे ही, इल्जाम इनके बिटिया के ऊपर लगाए दे। ए हमार भैया काव कही, हम रुपयवा वहीं ड्रमवा में धई के आए हैं ताला लगाए के, और कुंजिया वहीं धया रहन, तब से तो हम बहरवे बैठी ही। रुपयवा तो हमें एक्कौ नाई ना, तलवा लाग है, पता ना का होई गए। उलटि पलटि सब हेरेन तब्बो नाई पावत ही। काउ बहाना ना करा रुपया का कि ऑपरेशन मा खर्च होइ जाए, एहर ओहर दे ले खातिर, समझियो? लाओ चुपचाप, तोहरेन जीव के ताय करत ही, अपने ताय ना करत ही। ए हमार भैया, हम काहे बहाना करब? हम दर्द से कलझत हई, हमार बेटवा मेहनत मजूरी कइके इतना मुश्किल से पैसा इकट्ठा किए बा, तो हम काहे बहाना करबे? हम का करबे पैसवा के? कहाँ दे आउब? तोहार का कहे के मतलब बा? हम केका देत ही? हमें सब पता है, तू पैसा लुकाए छुपाए के धरे रहत हू, दीदी का अंगूठी, जंजीर, झुमका, ई सब बनवावत रहत, दियत रहत हू, समझियो? हम बोलित ना है बस, हमें सब पता है। ए हमार बच्चा, ई का कहत ह? अबहीं मानी ले हर महीना का इल्जाम लगावत हुआ, त कुल पैसा के हम लिखे पढ़े धरे ही रुपया के, जबानी लिखे रही, सोचे रही थी, ओका तुहू जानत ह। और रही बात यह महीना के या आज के पैसा के, तो आज तो हम दरिया से हिली नाई ही, धई के यहीं आके बैठ गए ही। दर्द पीड़ा आज वाला हम कहाँ पहुँचाया? जाओ झारा ले लियो घरा के, हम नाई धरे ही, और ना हमार बिटिया के एक्को रुपया हम देई। और जब से ब्याह गवन कइ देन, एक ठो उनका पायल तक नाई बनवाए के देन। के तुहसे बताए दिस कि हम उनका अंगूठी जंजीर देहें? का माई, यह बुढ़ापे में झूठ बोलत या? जवन करत या करा, लेकिन ऐस झूठ ना बोला। आज वाला रुपयवा भला केकरे हाथे पठाई देब भैया? बस संगीतिया आए ना रही, बैठी रही, दे दे, वो काका जाबे करत है वहीं पढ़ावे, वहीं दे आई हैं। अच्छा ठीक है, हम घरे पहुँच गए ही। अम्मा के ऑपरेशन करेंगे भैया काल ना, तो हम आज आई गए ही इनके दर दवाई में जौन रुपया पैसा कम होए ओका दिए ताए। वह आई गई हमार बच्चा। हाँ, हमार बच्चा 10-20 हजार दइन दिया थी, लेती ना हौके मौके पर। ये हमरे बेटवा काने में के डार दिस बात? का भैया, अबे तक ना ले गया भर्ती करावे? चला, जौन रुपया पैसा कम होए हम कुली देब। ए दीदी, कहाँ से भर्ती कराई? अम्मा का पैसा लाए के 20 हजार देहन सबेरे, आज ये वही कहत यहाँ हइये ना आवे, ये कुल तू इनका उठा उठा दई दिया थी। केकै कसम खाई भैया, काहे के परेशान ह तू? जब से बियाह हवा तब से 50 रुपया के अलावा माई कबो विदाई नाई दिही। ना होए अपने मेहरारू से पूछ ल्या। मेहरारुए हमार कहत यह कि अम्मा कुल दीदी का ढोए ढोए दे दिया थी अंगूठी जंजीर चैन बनवाए के। रुको, हम हिसाब का डायरी लाई के तुहें दे देई थी। यही खातिर हम ना लिख पाई, जब आँखी से ना देखात तो हम संगीत का बुलाए के लिखवाई देई थी, लेकिन जे रुपया देई थी कुल के हिसाब लिखवाई देई थी। रुको, अपने मेहरारू से पूछा कि दीदी आवा थी तो कतना मदद कई के दई के चली जात थी। इनके जवन कम रहत है, नुआन तेल हरदी वहाँ खरीदवाए के धई के चली जाई थी। तौने पे इल्जाम लगावत है कि हम हियाँ घड़ी अंगूठी चैन जंजीर ले आई थी, हैं? ई के तोहसे कहिसी? का रे, काहे ऐस कहत रहे जब हमार दीदी ऐसा ना करती तो? ए जी, हम अम्मा का झूठा इल्जाम लगाएन है और दीदी का। दीदी तो हमार बड़ी मदद करत ही। हमार बेटवा बीमार रहा तो कतरा तमाम रुपया लगाए के कह के चली गई ही। हमार नंदी एक्को रुपया नाई लेते ना कुछ अम्मा दिए। आप जौन अम्मा का पैसा दिए थे धरे ना, हमें उसे जलन होत रही। यही लिए जौन रुपया अम्मा धई के आए रही, हम पीछे से गएन चोराए लेहन। हम कहेन जौने एक दिन गायब कई देबे, तो फिर हम्मे दे लगिहें धरे का। यही लिए ई सब बात कहेन है हम। और ई सब बात गलत या। हम लाई थे रुपया देई थी और जाओ अम्मा का इलाज कराओ। ई तू बहुत बड़ा गलती किहे हा। तोहें नाय पता है कि तू कितनी बड़ी गलती किही। एक बेटवा का महतारी से अलग करा चाहत रहू तू, हैं? जब राम न करें, ई दुख तुहका परे, जब तोहार बेटवा तोहसे एह तरह के व्यवहार करे लागे, ओके दूरी बनाए ले। चला, जौन गलती कई दू, कई दू, अब आज के आइंदा ना सुना चाहिए। आप सब हमें माफ कइ दइहें, हमरे अंदर लालच बस गया रहा कि जब हमार मर्द लाए के हमका रुपया पैसा दे, तो हम वाका दई के, धई के हुआं से का दन वाटे चोरा चोरा हमहू रुपया वाली हो जाब, जबकि हमार बूढ़ा एक एक रुपया लिख के हिसाब दिया थी। जाए दा, कौनो बात नहीं, अब हम आज के बाद गलती ना करब। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट, शेयर करिए। अब आप सबसे एक बात कहे का है हमें कि यह तरह से मेहरारू के कहे मा ना आइहें, जैसे हम मेहरारू के कहे मा आए के तपाक से अपने माई बहिन पा इल्जाम लगाए देहन। हमरो गलती आए, वही कहना है। जब उ यस कहिस, तो हमें कहे के रहा कि ओके प्रमाण द्या। आखिर हम जब सबेरवा रुपयवा दिहे रहन, तो माई हमार कहाँ गायब कइ दिहीं जुरते, केकरे हाथे पहुँचवाए दिहीं? उ तो जस कहत गए, हम वस कहत गए। ई बहुत गलत बात है। कबो भी मेहरारू जौन कहा है, ओका परिवार वालन से ऐसे धड़ाक से ना कहा, सोच बूझ के कहा। और अगर परिवार वाले मेहरारू पे कौनो इल्जाम लगावें, तो ओका सूझबूझ कइ के कहा। आप सबका वीडियो हमार कस लाग, कमेंट, लाइक, शेयर करिए। यह हाल है घर का। एक तो पथरी के दर्द से मरत यही, दूसरे मूड़े पे अतरा बोझ। अब्बे हमार दूध के दूध, पानी के पानी न किहे होत बेटवा, तो यही इल्जाम से हम मर जाइत। हमरे तो समझे में ना आवत कि लोग बाग केतना चाल चलि लेत हैं। हमार पतोहिया ऐसा नाहीं करती रही, का जनी कहाँ से तरह सीख गई। हमरे घर मा तो ई सब होत नाहीं। हम कब्बो उनका पतोह अस राखे के कोशिश में रहबे ना भएन। समझे नाहीं पावत यही कि का गलती कइ गए, जवन ई अतरा बड़ा इल्जाम लगाए दिहिस। गलती न रहा होए तो जलन ही होए और कुछ ना।